उठ ला, तोरे दीदी के फोन आया रहा, तोहार दीदी जीजा आवत हैं, खाना वाना बनाए, खुद बनाई ला, उतना दूरी से आवत हैं, भुखान हुइहैं, भूखा पियासा चला आवत हैं, कुछ बनाए उनाए हो नाई? आज हमार बिटिया आवत दादा बड़की। हाँ अम्मा, दाल चावल सब्जी रोटी बनाए है, अइहैं जौन मन करे तब उनका खियाऊ। अबे त अइहैं, खइहैं पिहैं, तई सोइहैं, आराम करिहैं। जीजा हैं साथे में, अब मोटकऊ आवत हैं, कदू सही से रहिहैं, इहाँ 13-22 करिहैं जिन, 2-3 दिन बिदा आवत हैं, कद अपन रहिहैं, इहाँ महीनन मत रुकिहैं। का? तोहार मतलब का है? हमार बिटिया इतना दिन तक न रहे? आय, खाली तू ही राय जानत हू? खाली तोरे राज चले? आय, जितना दिन तक, उतना दिन तक रहे उ। जानू, ज्यादा हमसे मुँह टेढ़ी मत लड़ाओ, जाए के अपन काम धंधा करू। आए ओकर गोड़ मूड़ कुल करू, एको काम करे दुहू जिन, 2 महीना बाद हमार बिटिया आवत बा। उनकर मूड़ गोड़ करब ना, सब चार चूल्ही का आग दे देब, वही बर जइहैं। 2 महीना बाद आथिन, ऐसे लागत 2 साल बाद आवत हिन, आवत हिन, एको कुछ लेके होतिन ना, बैगो को ही सूटकेस सूटकेस भर के जात हिन। जौन हमार कपड़ा रहत, वो उठाए ले जात हिन, नाय हो जबरदस्ती ढील करवाए के पहिन लेत हिन। और उनकरे आदमी के नेचर हमें ना निक लागत, जानू। तोहार कहे का मतलब हो? छिनरा हवे? दमाद हमार छिनरा है? आ तू अपन आदत सुधारे रहा, उनसे छिनरपन करिस का बढ़िया। बिहान दिन कोनो ऊंच नीच गोड़ कदम उठ जाए ना, तो बोलू मत, एके यादो कइलू हूँ कि हाँ, गुठली का करी, गुठली उ का करी, ना तो तोका पहिले बता देत हई हम। माई नमस्ते, गोड़ धरत हई। खुश रहा बिटिया, खुश रहा। कैसे आऊ है? कोनो दिक्कत उक्कत रास्ते में ना पड़ा बिटिया? बड़े दूर के सफर बा रानी, अब भले करू आए गो, कब ये गुठलन बतियावत रहे, तोहार दीदी ना आए, ना आए। माई नमस्ते। और बाऊ भले, तबीयत तबीयत ठीक बा कि नाय? मजे में बाऊ नाय? हमके तई जाई माई के देखि आई, तबीयत नाय सही बा। आई माई कहिन दमाद हमार आयन नाय। करे गुठली, जीजा से न प्रणाम करी, न हमसे तय करी, यह तय सीखे है, देखत है माई, एकर देख कला देख, यह तय सिखाए है, ताकि मेहमान आवे घरे दुआरे त केहू से न बोले, न नमस्ते करे, न गोड़धारी करे। नमस्ते जीजा, नमस्ते जीजी, गोड़ लागत है। खुश रहा, खुश रहा सड़ुआइन। जल्दी जल्दी बियाह होए, तोरे बियाह में नेग नेछू लेई। और का बनाए है सड़ुआइन? बताए दे का का बनाए है, उनकी भूख लगा बा बहुत तेज। बताए दे, बताए दे, बैठ जा खटियो, बैठ जा खटियो, बैठा। चला बिटिया खाए ला, ए, आवा बिटिया, आवा खाए ला, आवा पानी दाना पी ले तनी। ए गुठला जा बहिनी, जा टेबल लिया के लगा दे, चाय पानी भैया पी ले तनी बेटवा। हमार बिटिया आए बा, हमार दमाद आए इतना दूरी, जा, जा जल्दी से। पी ला जीजा पनिया, ए जीजी, आवा पनिया पी ला, चहिया पनिया पी ला, आवा, बड़ी दूर से आए, थकी हऊ, आवा। वाह, वाह माई, बहुत गजब गजब मिठाई लेके आए हैं। और का, हम सोचे हमार जीजी आवत हईन, नगद नगद मिठाई मंगाई, नहीं त बाद में ताना मारिन कहिन, "माई हमरे आदमी आवत हैं, त निक निक मिठाई नाय मंगाए।" गुठली ज्यादा बोल मत, बहुत ज्यादा तय बोलत है, अपने लिमिट में बोल, बड़की बहिन है तोर। ज्यादा लबर लबर हमसे कहू जिन, जवन हाथ हमारा चादर नचबू, जानू, बहुत तोरे बोले टिपोसी मारे आवत बा। ठीक बा अम्मा, अब ना बोलब। खा ले जीजा, जीजी आवा। बहुत नगद बा। सही में सड़ुआइन बहुत एकदम नगद मिठाई बा, तर गए खाए के। तोका देखी त हमार अखिया एकदम थहाए जात है, तोका देख के तर जाइत हम सड़ुआइन, इतनी नगद हमार सड़ुआइन बा। आखिर बहिन केकर हव हमार, का जानत ह तू? हमार बहिन बहुत नगद बा। ए माई, जौने जनी मरा रहे ना, चल उनका दुआर कइ आई तो, नाही जानत ही ना, अगर चली जाब जल्दी से तो दुआरो ना कइ पाइब। ए गुठला बहिनी, एके कुल उठाए ले जा, जानू, जा उठाए ले जा, सब खाना ना पानी उनी पी लेन, खाना ना खाए बाकी बा। मोटकऊ, मोटकऊ अबे खाना खाए चक्कर में पड़ी है ना, आई गइन हमार जीव बेधवावे, का जनी कहाँ से लइके खिलम कुड़वा बानर। का हो सड़ुआइन, आज अकेले मिली हऊ, खूब छटकत रहू। अरे आवा मिला उला, मिलबू उलबू न का हमसे? का कहत है जीजा, कैसे अकेले मिली? कौनो बात बा का? अकेले मिले काहे? जीजी उजी रही तब मिला होता, कैसे अकेले मिले बिदा? अरे, अरे जीजा, ई का करते? कैसे हमार गलवा सोहरावत है? दूरे रहा हमसे, ना हमार जीजी देख ले ना, बहुत बुराई हो जाए के जान लिया। ई कुल हमें आदत अच्छा लागत ना, हम छिनरी मिनरी है ना। अरे साली आधा घरवाली होतिन, तोहें का पता बा, छू दिए त का होई गवा? अरे तू तो हमार आधी मेहरारू हऊ, आधा काम तो कई सकी थे, तोका चुम्मा उम्मा लाई सकी, छू सकी थे, मन कौन बुराई बा? बतिये तोहार सही बा, लेकिन हमार जीजी देखिहैं ना, तुहू के आधी घरवाली बनाई देइहैं, के आदो कइ लिहे। अरे जीजा, अगर जीजी आ जइहैं ना, बहुत बुराई हो जाए, बतावा। करे माई, ई का होत बा? देखत हई, इहे कुल करे बिदई नरी गवा आवत, तने कहत हर 2 महीने चला तोरे माई देखी आई, चला तोरे माई देखी आई, इही बिदई आवत बा, देखत हऊ? दम पगलाई के भाई, काउ करत बा गुठली? का रे गुठली, का करत है? अरे अम्मा, तू ही कहे रहू, जौन जीजा कहिहन उहे करू, उहे हम करत हई, और का? अरे भगवान, साली आधा घरवाली होथिन, बस उहे फर्ज निभावत है, मन रिसी खुशी कौन बात बा? उठा नदी गाड़ू, तोहे अबे हम साली का आधा घरवाली बनवाई, तोहे फूक देब बर जाबा हरमियाऊ, तू एकदम बौराई गए है। आवा, अबहीं तोहे हम बताई, तू खड़ा हुआ तो तोके न मारी कहा का तू? तू बहुत तेज पगलान हो, तू बहुत, तोका ऐसे ही मारब, ई दिन मारा माई, देख ले, आज इनके हम मार नहीं झोटी उपार के। हमही के मारे बा, मारत हो छोटकहू के मारा, खाली हमही काहे मारत हो? का लड़की के गलती रहत, लड़कवा के गलती रहत है? बताओ भाई बाबू लोगन, इन्हें सबसे हम कानी कहिए से कहत रहे, हमरे जीजा के नेचर नाय सही बा, नाय सही बा। ये सबे हमार बात नाय मानत रहिन, हमरे जीजा के बहुत इज्जत करत रहिन, आज अपने आदमी के नाय मार देन, हमें चली हिन मारे। सही कहा लोग उठली, एक मार, एक मार लंगोड़वा के, आहे एके मार, मार वही लंगोड़वा के। अरे, अरे मोटका छोड़ दा, अब अइसन काम ना करब, छोड़ दा मोटका, अब जिंदगी में अइसन काम ना करब, हमें माफ कइ दा। नदी गाड़ू, हमें तू का समझे रहा? तोहे आज हम निपोरिन देब, तोहे निपोर के तोका मारी नहीं, तोहे ऐसे मनसेधू बेमनसेधू रहब हम। हरमियऊ, बताओ भैया बाबू लोगन, ऐसे करत हैं हमरे बहिनी साथे। वीडियो कैसे लागे आप लोग जरूर बताइए, सब्सक्राइब लाइक जरूर कर दें, आप लोग कमेंट में बतावें। और तब तक मिलब नेक्स्ट वीडियो में, जात है जय राम जी की।